आयो रे माँ। मालकिन, ए मालकिन, अरे राम रे, मालकिन, इहू ना आइबे, कहो कहाँ निकर गई? ए माई। का रे? अरे कहाँ गए हमरे मालकिन रे? देखा का अपना तो हमारा तहन मालकिन वही घर में तोहरे होंगे लाइक बाइक ही आई हम। ना कर रे, अबे बिया के लेके आए तुरंत, पता कहाँ निकल, लागत चली गई क्या कहत रहे। अरे घर में तो रही रे। ना ब्या। का रे हे? हाँ? कतौ गई ना क्या? हमार लागत कतौ निकल गई उ। आई देखा ही है। होई गया। जो रे, हमार बड़का लइके आवे, अब तक का कहिए थो देखा रे। दहेज वाली पतोह चाहे ना, बड़की चाहे ना, अब बड़की आए बेले, गई निकुरा कटाई के। निकुरा कटाई के बतावा कहाँ जाई है रहे हम? हैं? चाहे न, रुपया वाली पतोह चाहे, हाँ? एक तो ओकर घोड़ा ऐस मुँह रहा, हैं? घोड़ा ऐस मुँह रहा, भतर गाड़ी के, सुधे सनाए, और चली के बतावा। अरे हमरे ऐसा रहा पूछ ले, वही दहेज गुमान करत रही है। अरे राम मोटे रही मार बाप, 5 लाख रुपये दे, सर सामान दे, जल्दी कहाँ से गत रहा देखई बापू, गत रहा देखई हो, समझा कि ना? गत रहा देखई, अब देख, देख, या, तू या देखू कहीं है, कहू, हाँ, हाँ, इस करा, इस करा। अरे नदी के गड़े हम देखे रहे हैं तो दूरी से देखे रहे। क्यों रे? हम कुछ लगे सुनाई के रहे हैं। तब तो चोरी चोरी गया बतिया भाई ने। अरे राम राम। अरे बिया बाबा। जुग जमाना जरा यह है बाबा, कुछ ना कह पाए हम। हाँ, अब तक गई। निकुरा काट गया। अरे राम। अच्छा, चुप रहो, जाते ही हेरब देखा। चला जा, तो का बता रे मोरे राम हो। जियरा जान लगे एकदम बात होई के बा, कहो हम कहाँ जाई, का भतरा गाड़ी खेराई। देश के माई के बाप के नाक कटाए, ससुर के नाक कटाए के। अरे राम हो, अरे मोरी माई हो। मेरे बाप के उल्लू बना दिया। मेरे बाप से 5 लाख काट लिया। मेरे बाप से फ्रिज लिया, मेरे बाप से कूलर लिया, मेरे बाप से क्या क्या नहीं उठा लिया। ये कौनो आवाज आवत बाटे? तू बा का ये? करे हे? करे हे? तोका हेरत है कब, तू यहीं आके बैठी बाटू पकड़ाई? हाँ? मेरे बाप को उल्लू बना दिया। अरे धा तोरी बाप के। अरे बाप रे बाप नहीं चलत है। ए जहाँ बाटी वहीं देखबू कि बाप, बाप तू ढोए बाटू का पैसा। हमको लैट्रिन चाहिए। अरे बन जाए, बन जाए, सबर करा, तुरंत ही नाई हो जात कुल। जानू, गिट्टी, बालू कुल गिरवाई, ईटा सीटा तबे बनवाई में टाइम लागे। ई फाने बाटू। 5 लाख उधार लिया, हम नहीं जान रहा था कि हमारे पास क्या क्या व्यवस्था है, क्या क्या नहीं। अरे राम को, 5 लाख देते रहे तुम्हारे पापा, हाँ? बताओ। हाँ, दिए थे, चार चक्का गाड़ी दिए थे, कूलर, फ्रिज, पंखा, कुल सब कुछ तो बात आ रही ना। हम तो लाइक भागत है तहार। बतावा। तो लैट्रिन क्यों नहीं बनवाए तुम? तब लैट्रिन के ऊपर वापस मांग ले हो तू। लेके आऊ। जब मैं अपने बाप से कुल मांग लूं तो तुम्हारी क्या जरूरत थी? तो मांग ले हो तू दूसर, वैसे रही हो तू। नहीं तो बताओ तो, जैसे कुल मांग ले हो अपने बाप से, वैसे अपने बाप से लैट्रिन यूं मांग ले, ठीक बा? तब रहा है, ना तहार भाई जहाँ तहार इच्छा का है, जा चली जा। जब तुम्हारे पास लैट्रिन नहीं है तो कुछ नहीं है, तब क्यों विवाह कर लिए, शादी कर लिए? ये भगवान, क्या जुल्म है। बात तो सही है। मैं नहीं रहूंगी एक भी मिनट बिना लैट्रिन नहीं है तो कुछ नहीं है, मैं तुम्हारे घर नहीं जा, हाँ, जा, जा, जा। नहीं रहूंगी। हे देखा भैया, भैया आज बात से केहू बिना लैट्रिन बनवाए बियाह जिन की करत जाया, बताए देत बाटी। ना आज मेहरारू रुकी ही न, कुल वजह है लैट्रिन। लैट्रिन न रहे तो मेहरारू न टिकी ही तोरे पास। चौपाई मारे रहू। ए, रुक तू, तोहार भला हो। नहीं, चौपाई मारे रहू तै। ए अम्मा। ए बहिन का, बहिन नाई है, तू सही, नहीं, नहीं, मलकिन भाई है वो है। सुन तू। ओ, ई बतावा, हाँ। जब बहिन रहे तब रही। हाँ। आज के जुग जमाना जवन जैसे हम देखे ही तवन देत ही। आए, अगर तोहे चाहते रहा, तू ये बतिया बताए दे, तू बहिन तोरे हम इतना देहे, इतना हम और ले, तोहे का चार गाँव हल्ला करे के जरूरत रही है? देखा, हाँ। जस बाटू वस बनी रहा। अब बनी तो बटबे हाँ। की। कहो ये नोखे के बियाह बने है हाँ। बेटवा के। तोहार सास रहीन, हमार बहिन। हाँ। हमरे बेटवा के बियाह पड़ा रहा, एत्ते एत्ते गिलासा तेल भर दे रहे हैं, चार चार पलाई दाल दे रहे हैं, और गुड़ दे रहे दू दू भेली। ए, देखा। एत्ते एत्ते भेली थमावत हूँ, चम्मच से दाल दे। जब वो रहीन तेल है देत तब, हूँ। तब दिहे हौ, तब लेहे हौ। अब इतना उनाई बा कि जितना तू सोच रही बा तू। जानू कि नहीं? हाँ। हाँ, इतना हम ना जानत रहे, कहो तोहई से कितना इतना भेलियो गुड़ चाहत दाल परई। अब जैसे आई है, जवन देखे है, जवन पाए है, तवन दे, तोहई चाहत रहा, तू हमसे कहे होतू, तो काम तोहार दइ देउ। चार गाँव तू पैतरा मार मार, चौड़रा मार मार, तू सबसे कहत हऊ है। कहब ना। अ के हऊ बहिन, के चिल्लात हऊ इतना? ए, तोहूँ चली आवा, लम्बा का किया हूँ? हाँ, हाँ। चली आवा, तोहूँ हे सुन ले, देख कितनी लीला करत है। अरे, तू सही भन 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 फाड़े हऊ हमरे दुआरवा मुहारवा पे। रुकी रहा, आवा, बताई, वही बतावा। आवा, आवा, तनी बैठ जा, आवा, आवा। ए, देखा लम्बा काकी, हम कहत ही, सबके जमाना रहा है, बहिन रही, तोहर से एक जेठान है। हाँ। अरे, बैठ जा तू, बैठ जा तू ना। अरे राम। अरे, कहाँ मोटका तू जात हऊ हो? अरे। कहत ही, तोहार जवन है। हाँ। बहिन, हम देखे, हम कहे, कहाँ है तू सही भन, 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 अब भन। वही बिना बहिनी मुँह पूरा फुला के रिसिया के भागी जात है ना। हाँ। कहत है कि अरे, हम तो चार चार पराई दाल देहे रहे हैं, हम का कह जात है, ऊ देहे रहे हो। हाँ, शीशी गिलास भर भर तेल देहे रहे हैं। हाँ। हम और कितना चाहे, हैं? अरे। हम कहते तोहई चाहत रहा है कि कहतू कि हम तोहई उतना देहे, हमहू को उतना दा। और त हम अपन समझी, हाँ। अरे तू गाँव, चार गाँव बटोर के तू चौड़रा मार मार हल्ला करता हो, अरे लेत के दाई इतना लिहिन, देत के दाई यार ना देवाता। आखिर बता हमार कौन गलती भला? मौका की तोहई बताओ सही सही। अरे हम देश के माई है। हाँ? तू देश के माई है, ये देश के माई है। मोटान है ना, देखत ना है। मोटान ना है। आ, ताहू मोटाइए, तोरा होई खाई मोटाइए। चुप हो जा तू। हमें दुआरे मुहारे लम्बा काकी हमार बात सुन। हम कहत ही इनका सदा के आदत रहा है। हाँ। हैं? हाँ। इनका रास्ता चलत रहा है, नोच चोच ले हो, जवन पावे जे करे। ए। अरे, हम एका ना जानत है, एका हम ना जानत है। भले है, काम लेट आए, भले लेट आए, तोसे बताई लम्बा काकी तोहार पतो भले लागा, हाँ। लेकिन ये इतना जाना ना, ये सही, ये तो रही ना, ये भगवान हो, के गाँव ना दुनिया, कुछ के ना कहे। अरे राम रे। अच्छा। इनका देखला, जेका ना केहू ढुके रहा हो। अरे चुप रहा तू। कतौ तेले और गुड़े भी तू झगड़ा करत, मुँह फुला के काहे के ना कर, हाँ। काहे के ना कर। ए, निहोरा है के हमार पोता ना लिया के ये। ओए, पोता मुँह चाटा, पोता मुँह चाटा भाई। पोता के मुँह चाटा का है? हाँ। इहे तो इनका, इहे तो रखे ना रहत, पोता लेके आवा के जाइए, दू भेली बढ़ाए के मिले। अरे, देश माइयो के का देखत ना ओकर। ए, दू भेली गुड़ दही, एक ढोका थमाउबन की पोता खबरे ये दू। पोता के ठे बहाना लेके आवत, जानू कि नहीं? हाँ। सोचत रही वही, अपने पौबे करब, वही पतोह मारे ठेली पे आए। ए, दिमाग खूब लगा। सुने, अभी बतावा, मैं तेल बांटत रहा, कहा था कि राती हमरे पतोह चनिया तेलवा खाए थे। राती पतोह तो, अरे जा तोहरे डाढ़ा लागे, तोहरे जिंदगी में ना आटत कब। जान बात कोल्हू बैठक की हाँ, उ तो देखात में केकरे आटत, केकरे ना आटत बा। जा वही नदिया में बूढ़ा से ले, बहन से ले। करे हे, जा। तोहरे इतना सूझ बूझ में आए रे। का भाई? ए, जितना देर आदमी उतने पौबी, हाँ? हाँ, लेब। तब लेबी, हुई बोल दे होती इनके मुँह पे, का मुँह फुलाए भागे जाबू सुबह रे? हाँ? का भागे जाबू देश के माई? वही कहे तो छनछनात रही। छनछनात। ए, का हो? तू काहे ना? चार गाँव चरवा मार के हल्ला करी, बताओ वही का कहबे? हमार गलती में, केकर गलती में बताओ? अरे, निकाल दे मुँह पे। अरे, का ये तोहरे दुआर चौकरा तहीं बताओ। ए, देखा, अब हमारे, काका देखिए, हमारे, का कहीं। हमारे घरे दुआर जाई। हाँ? घरे जाई। बचवा, रुका रहो, नहीं तो बहन कुकुर सुकुर रास्ता में काट लेही। अरे, खाए नहीं ले जाए कुकुर, अरे, हैं? जैसे ये हैं, वैसे पतवा छुछुमा अच्छा लगता है, रात बहनी। पतवा हमरे सब लड़के में एक लड़के बा। अरे, देखा ताई के देख ले। ए, देखा, बंगली कटाए है। हाँ। तू सब में से एक रहू। अब बचपन की खाते पीते घरे खाई। ऐसे वैसे नहीं है। अरे, चुप रहा तू। एक नानक पेड़ राम रूप के जानो, जब तक इनकर पोता रहा, जब तक उछिन्न ना कैले भगवती धरा, तब तक जान ओकर चैन ना आए। अरे चला। हाँ। जाओ ना, जैसे तू वैसे तोहार पतवा। जैसे तू वैसे तोहार मनसेधू, तोहार कुल परिवार। अरे अबे चला। पुतवा जिन जरा नाच वो क्या ही किया? ए, देश कमाए हैं, दाड़ बैठा बिटिया ऐसन होते ना भतार खाए गए, देश कमाए। हाँ, पतवा जिन जरा हाँ। चबा ले जाइए। हाँ, ए, देश कमाए, भतार खाए गए, दुनिया के अब बात हुआ? अब से खराब तो हुआ ना? आई है, देख मोटा, ये देखा। कहत है, तहू ई कोरी से बोलत रही। ए, चुप रह तू। क्यों दुआरे मोहरे जाए तू बेइज्जत करबू, हाँ? बेइज्जत न करब, एते, एते भेली दे रहे हम। भेली दे रहे, का दे रहे? जान तू जब लंगड़ा हुए इतना उ है, का दे दू, हाँ? तोहरे बेटवा बियाह रहा खुशी में, ले भेली भेला, ले भेली भेला, फिर चली जाऊ। जान पर तुआ की इनकर ना खुशी रही है। मरन पर रह जैसे न ए, उनका जानत ना, यहू सदैव मिल चुकी हैं, हाँ? तिल्ली में तेल ओन भजावत हैं, काढ़ के आल। उनका आदतिये ना जानत है, उ लंगड़ाऊ के। ए ननका, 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 तू एक गदेला लेके ढोवत रहा तू हरदम। अरे, हमार एक अरे, बारह लम्बा काकी, पाई क्या हुआ भाई, बड़ी घुसुर घुसुर बतियावत हो। अरे, का घुसुर, वह तनका बतावत है, जितना देर रहबू, उतना थोड़ू पाबू। हाँ? बड़ा घुसुर घुसुर बतियावत हो। अरे राम रे। हाँ, ये थप्पड़ पीटे जाना तू। ये तू हम पीटे जाना अरे तू। नहीं है, देखा, हमरे दुआरे मुहारे तू हल्ला जिन करत जा, जा। ए, पंचायत ना है फला बा। इतना फलानी खलियर ना, यही चले तोहरी यहाँ लड़ाई। इतना फलानी ना खलियर ना, तोहरी यहाँ लड़ाई। वह बात के बाद जितना, अरे राम राम। अरे राम, ये है, राम। जवन आज एक भाव ने कूटन वाली कूटी गई, सास पतोहिया एक भाई। जानू तू दोनों जानी देश कमाई हो, जितना तू देश कमाई हो। अरे ये देखा लंगड़ा, अब बोल बोलू, बताई देता है। तहार होरमा सुतार ले बाबा है। हाँ, तोहरे होरमा उखाड़ ले बाबा। जितने बरी होबो, बहे तार कुल होरमा सुतरवाई ले। बुताई जाबू। आई है। आई है। जा तू अपने घरे जा, जा। पता न कहाँ से आई, आई ही ऐसे ही चबल्लाई फाने रही। न्याय कायदे से मनाई डोलत बोलत हुई अपन फैसला नहीं राय ले। अरे जल्दी लेके आओ तू। चला, चला। देखाओ तू जाए के अपने घर कस बैठी है। बैठ गया, पतोहू बैठ गया, यहीं बैठ गया। भगवान बनाए रहा बहनी। जुड़े रहा, सुतारे रहा। अरे कहाँ भागा था वो? दिखाई तानी, अब अम्मा को दिखावा, दिखाई दे, दिखाई दे अपनी अम्मा। देखा बहन। देखा ताही बहनी। अरे कहाँ मुँह बिच का बन? मुँह ना बिच का ताही, देखा ताही, जितनी मोट तो तू नहीं हो, उतनी मोट तो तोहार हाथी है, तो ही है ये। अरे देखा तू जल्दी, तो तोहार कखनी काखा का आदत पड़ी। अरे आई बाटू, जान बात बात है, ट्रेन तोहार छुटी जात बात है। हाँ। देखा, पतोह देखा, आई हो, कहीं बाजा ही आई हो। आई है देखा, हमरे पतोही मुँह देखा। आए बहनी, हटावा, हटावा। हाँ? पतोह यहीं की राक्षसी नहीं लेके आई हो। आई का हो? आए, हटा, आए बहनी, मुँह तो पहले तू आपन। आई का, आई लगा, तू तो ना लगे तू। आए, चुप रहो। ये भगवान, क्या जुल्म है। गजब बेइज्जती है। राम, राम। ये कौन हो, काकी दिखाई ना अपन पतोह। या, बिढ़ाई चली गई नानी, बिढ़ाई चली गई। अरे पगला शुरू कर दू। पतोहिया, ए पतोहिया। अरे राम को, कहाँ है इधर आई फुकाई? ए पतोहिया, पतोहिया।